तोहार हियाँ रुबाब चले यार, बता बैठा है। हमार न चले, तोहार चले, साला है हमार। हाँ, चला था लेकिन यार, अरे यार, आप कहीं झगड़ा लड़ाई करे, कौनो मतलब है ना। तनका ये भगाई दे हमरे आँख के सामने बस। त यार अंदर जाओ, अपने दीदी के पानी भेज। अरे एकदम लंठाई आता है, बिना पात लेके जइहैं। हैं? अरे, अरे, देख के ना चला पावता का यार? तोहार दिमाग सही है कि नहीं? तोका इतना बड़ा इंसान ना देखाता है सड़की पे। देखाता है तो का है, मुँह दौड़ा। अरे, जमीन बता देता ही। मतलब तू हमका मारता है? नहीं, तू हमका मरबे। एमू सुने, सड़क पार हो, देख के पार हो, ठीक है ना? पार ना होता यार, करे गाय यहाँ के धान में पड़ी रही। भाई, हम जौन मोट के कीड़ा बैठे रहन, देखते मान तो भागे यार। तो कीड़ा रहन तो रोडो भागे, हम लोग मरबे, अपनो मरबे। ढेर के दिमाग ना खराब करे, बताओ तो गलती मानत है, गलती हो गया है, और ज्यादा टेटावे ना तो भाई धूर देब हो गया बस सही। धूर देबा तो कैसे धूरबे, धूरबे, धूरे, धूरे? कहा था जान ले, हम तोका चिन्हत ना, नहीं तो भाई गाज दे करे रे। का करबे चिन्ह के तू, का करबे चिन्ह के बताओ? अरे। No, no, no. हो गया कि तो बता देता ही। तू ऐसा मान जा। हाँ, कैला फोन, कैला। हमरे जीजा गाँव, कैला फोन तुझे का बुलाओ को। अरे, यहाँ तोरे जीजा कटा पाँच आम ना हुआ, ठीक है ना? तू कल बुला ले, बुला ले, बुला ले। हेलो, हाँ साले साहब, अरे यार, तोरन की आवत रहे भाई, ई रस्तवा में तोरे जौन गौनक लगा बगिया ना नखी, 1 किलोमीटर पहले। हाँ, हाँ, वही एक दिन मार होइ गए। अरे यार, जल्दी आवा यार। का? 10 मिनट लागे? चलो ठीक है, हम ही है, 10 मिनट लागे तो। चला, होइ गया, इहाँ ना के हुइया, हम जानित कितना बड़ा बड़ा हियाँ मनई बाटेन। अगर तोहरे दम हो, तो यहीं रहा 10 मिनट। एक बात बताई, तोरी खान फालतू टाइम नाहीं ना हमरे लगे। तुम्हारे यहाँ ना, तोका भाई मजा सिखावत है, रुका रहा। तू का मजा सिखाउबे यार, मार तो खुद खाए बाटे। हाँ, तो मैं कहती मारे हा तू ना। मारे था यही है भाई, और मारब ज्यादा बोलबे हमसे, ये बता दे। भाई गिरा के। No, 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 no. रुका रहा, काहे भागा? 10 मिनट रुका रहा, तोका बतावत है। तोका हम हेर के मारब, चाहे जहाँ भाग गया। लिया का आवत है भाई तोका हम। हंडलियो टेढ़ होइ गए। टूट गई का हंडलिया? मारे यहाँ का बदला लेब हम आज। ना तो हम अपने गाँव से बुलाओ, बुलाओ का। अरे होए। ये बारिश में भेज देंगे, जा ससुरारी चला जा। ये पानी भरा बा कुल। चला पैदल चली भाई, ना तो गड़ा उड़ा हम उल्ट गया। साला ईंटा डाल देहे बाए हम पुलिया में, तो पानी कहाँ से निकले? मूड खराब है, वहाँ सारा ईंटा इनके हम निकाल के बहाई दे। कहो, हमरे जान से ज्यादा ही जरूरी है, यहाँ तू का टोवत है? अरे टोवत ना है ना यार जीजा, पानी देखा था दुआरे तक चढ़ गया है यार, ये पुलिया साफ करत रहे हैं। अरे तो यार हुआँ चला होते तो फोन कह रहे तो, अबे तो 10 मिनट ना बा। अरे तो बस यार, साफ हो गया, तुरंत आए तो लाठी उठी लीन रहे हैं। का मैटरवा भा? अरे कुछ ना यार, आवत रहे। हाँ। वो एक बाइक भाग के, ड्राइव भाग के रोडवा पे आ गया। हाँ। लड़ गई तनिक साइकिल छुई गई। अरे तो का है, हमार ड्रामा करे के बात रही यार, आराम से चला आवे के रहा ने। अरे तो यार, मारे लाग ना। अरे तो वो मारे लाग तो यार, हम कहा थे अनजान एरिया में आया तो गलती मान ले के चाही। मतलब अनजान एरिया है, हमारा ससुराल एरिया का अनजान एरिया है। अरे ससुराल एरिया तो तोहार हियाँ रुबाब चले यार, बता बैठा है। हमारे ना चले, तोहार चले, साला है हमारे। हाँ, चला था, लेकिन हम थोड़ थोड़ डराई थे, जानता है कि ना, गौना वहाँ तीन चार मिला ना, बहुत रद्दी यहाँ सारे। का बताए रहे भौकाल मार के कि हमरे के चाहे जौन और काम पड़े तो उखाड़ फेंक दे। तू चला, तुरंत चला भाई, ना मार के लाटा कह दी, बताया, चला। भाग तो के भाई, वो बैठा है लखे। हाँ तो जाए दे यार, जौन भा, भा, चला, चला घरे चला। हाँ का, तोरे दीदी हमें चाहे जौन करे। का भा? और ना तो बारिश में सहीना खाए के मन कहता है, चला जा भैया के यहाँ से हमरा रुई पात लेता है। अरे तो का भा यार, चला यार, तू तो इतना यार बमकता है यार। अरे जितना खाब ना, उससे ज्यादा मार खाए लीन। गलती करे रहा तो मार खाबे करबे, चला अच्छा बा। गलती हमरे निकलबे करबे। अरे राम हो। बैठा जीजा, बैठा। अरे यार, मारे बैठ जाना फिर हो गया। अरे तो हम कहा था हरदी तेल यार लगवाई दी। कैसी लगोगे? अरे हम खुद ही लगा देब यार। हाँ तब ठीक है। कहो साले साहब, अरे पानी लेके आवा यार, जीजा आए हैं हमरे हो। और ही बताओ जीजा। हाँ। घरे सब हाल चाल बढ़िया? का भा हो, काहे दुनो चौंकत हो इतना? कुछ ना जीजा, हम आए ना तो यहीं छुई के कुछ हो गया। आ तू काहे खटिया पे पड़िया? ये नहीं, हमका मारे न रस्तों में, नहीं रहे ना। कबे साले नहीं के, हैं? अरे जीजा, पहले गलती रही कहा, हमार गलती कुछ ना बात है। लड़ इसके साइकिल पहले बताओ। बैठ। लड़ इसके। लड़ाई इसके, ये बताओ पहले। पहले तू बताओ, लड़ इसके आए के? पहले ही बताओ, लड़ाई इसके। चुप, चुप। दोनों, या जीजा, गलती मानते हैं यार, हाँ, तोहका डांट दीन यार, चुप सारे नहीं के। हम कहा था ये हमार जीजा है, का करे इनका ते मारे लागे है। अब यार तू बतावा, भेजे रहे जौन आटा धान में तो गोरू पड़ा रहे। हाँ। हाँ, के आवत रहे यार। अब इन्हें बताया हुआ कीड़ा फटिंगा रहा थे। आवे लागे यार, मेड़वा देखे जौन आटा बैठे रहा मोट के भगाई दा हमका। तो भाग के अपना आके लड़े ने, पूछ ले। अबे यार, इन्हों तो देखाए तो चाहिए, सड़की पे मनई आवत है। हाँ भाई, देखाए चाहिए जीजा यार, सही। अरे यार, अगर जंगल में गुप्त से निकलबे जैसे नेउर, हाँ। तो कहाँ से देखाए? हाँ, बात तो सही कहता है यार, एक काम कर, गलती मान। गलती मान ले, बहुत बढ़िया से पूछा। नाही, हम मारब ओतना कि तो फिर कान पकड़ के उठा बैठे ही। ए भैया, मतलब जीजा, देखा, सार आटे हमार यार, अब गलती कइ दी त का करिए, का मारी दी हम। हम जानत है, तू सारन पक्ष लेबे, हम जानत रहे। बस, अब सही है। हाँ, सही है। अब गलती न करबे। अरे यार, हमार गलती ना रही यार, कौन गलती? देख ले, फिर कहा था गलती ना, देख ले। अरे मान लेबे, गलती मान ले। हाँ, ठीक है, ना करब। वाह, मान लीस गलती। यार, नाराज हो के हमार कौन बड़ी बात है भाई, हैं? चला ठीक है, ना नाराज हो, लेकिन अब हमहू ना जानत रहे कि तोहार सार है। एक काम कर। हाँ जीजा। हाँ, पर एक बात यह है, का? इनके दम ढेकार ना है, हम देख। दम ढेकार तो ऐसो ना है ना यार। गटइया दबा, जवन जवन हूल मारे, यादव करत होंगे। अब भाई लठिया से फिर हुरु देव, हमारा पावर बढ़ गया, ससुरारी पहुंच गया ये। चुप, हाँ, तो हमारा पावर बढ़ गया, हम बहनिया उड़े पहुंचा है। अरे शांत रहो यार, ए। अरे यार, आप कहीं झगड़ा लड़ाई करे, कौनो मतलब है ना। तन कहिए भगाए दे हमरे आँख के सामने से बस। तो यार अंदर जाओ, अपने दीदी के पानी भेज, पानी लेके और त जा रुई पात काट पहले, ठीक है? रुई पात, जल्दी जा। जाके अपने मेहरारू सब बताओ हम। अरे बताऊ बे का यार, इतनी छोटी मोटी बात मेहरारू ओहरारू नहीं चर्चा कीन जात, जानता है? पनिया लेके आवा। कहा तई? हाँ। थोड़ा क्रेको है का? देखा, क्रेक का मतलब कहे कहवाए बहुत ना आए, लेकिन तनी तुनी है स्क्रू ढीला, समझा? हाँ, वैसे लगता है भवा ना। हाँ। अरे लाइके वो पनिया के भेज दी घरे वैसन। आज तो ई का चिल्ला लागत है, ला जीजा। अरे ऐसे हथवा में पकड़ा जा, कुछ सहूर सिखा, यहीं बैठ जा। कहो। हाँ। पानी या नमकीन खा जात है यार, चाय होत तो नमकीन लागत है। अरे यार, हम कहत है जौन हमरे बा उहइ मिले। अब चाय चली बनवाई है, एक काम कर, चहिया बनाए रहे, चहिया ले आ। चाय खतम होइ गई बा, चाय बा नाय। कोनो जून टाइम हो चाय पिए की, दोपहरिया में चाय पिया जात है। हाँ बहन भाई, पी ले होंगे अंदर अंदर। हाँ, उ हम कहत ही कुछ बनाए दे खाए ओए बिना फिर। तोका पता ना मौसम कितना खराब बा, चली चूल्हा बारी हम, लकड़ी सब भीज गए बा, बरे ओरे ना चूल्हा। अच्छा ई बतावा, चहिया बनाए के पीऊ कैसे जब लकड़िया भीज गया, चूल्हा ना बरता है तो? उ तनिक गैस रहा, चालू कइ दिन बन गए चाय, अब खतम होइ गई गैसिन तो का करी अब हम? यही बिना कहे थी कि हम ससुरारी ना जाब। हाँ। लेकिन तोरे दीदी यहाँ कहता उनका उ खाए के मन कहे, कहता हो चला जा ले चला आवा। अरे तो यार काहे नाराज होत है यार? अरे यार साइकिल चलाए का है, भूख लाग गया है। अरे साइकिल चलाए के आए हैं, चलता है चाय नाश्ता कराए देब यार दुकान पे। मान ला घर में समस्या है तो है यार। अरे तो यार तू सब खा बे कुछ बनाए के, वह खा ले, कोनो में स्पेशल तो कहत ना है ना कि बनाए दे। कुछ सभ्यता सीखे ले यार, नमस्ते नुमस्ते भवा है, हैं? रोज एक पहुंचे नहीं तो नमस्ते न करी इनसे हम। देखा यही बिना, यही देख ले सुन। अरे ई चीजिया वही कहब जरूरी रहने, हैं? का करी, मुँह से निकल के जो सही बात रहा तो निकल जाबे करत है। यार जीजा, बहिन भाई सब एकदम जान ला, एकदम क्रेक है यहाँ। इनके बात अपने दिल पे जिन लिहा, समझा? दिमाग पे लिहा बस। तो देखत है, नाप के लाए जो एक दाएं ऐसे उठा ले, खाइ ले बस। अरे तो यार, जब भी तोहका दीन जात है यार, कटोरी खाली कर देत है यार, तब वही हिसाब से दीन गया है यार, और रिश्तेदार आवत हैं अपने पास। उ तो हमहू जानत है, और सड़ुआइन आ गया था, तब देखा तो तोका रसगुल्ला देबे, गुप्ता किया वाला। हाँ, तो तुहिन हमार सड़ुआइन बन जा। अरे बन गया? यार, सड़ुआइन कहाँ बनब, जीजा है तो है भैया। हाँ, मूड खराब है, पानी पियो यार। यही बिना इनका गुस्सा लागे दिन के, जब से आए कचर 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 कर नादे रहत हैं, तनिक मने शांत रहत है। नादे का, पनियो में कंजूसी बा, आधा गिलास तो लाया। छलक के अड़ा जात के पोछा लगावत। अरे हम कहते ज्यादा बतूनी ना करा, तन तुनी गैसिया होए तो जा कुछ धइ दा, जा, जा, जा चाहिए धइ दा, जा। ले यार, का हम नमकीनिया ऐसे ले बैठा रहा? तू खाइ ले ना। ना, हम ना खाब, तोसी बचबे ना करत, का खाब हम? कहत है? अरे वही कहती है, रहा दे होता यार, चोराई धरता काव? ढेर आइयो तो ना है ना। काव कहत रहे? का इधर भी पतवा तो काट देंगे। अरे काटा तहाँ यार, काट देता हाँ, लेके चला जाया। हाँ, का करब, यहाँ खाना पीना आना, चली घर। नहीं, बनवाए। चाय बनवावत ही। ओ, सरवा बा, सरवा नहीं आवा तो है। अब यार देखा जीजा, लंठा ही ना है। अरे यार, एक ना वो देखा रहा भी है, मैं हमको ये ना आई नो। अरे तो यार, टिकट बुक कराओ, जा देखी आवा। कहो जीजा, ई बियाह वाली साइकिलिया यार। तो और का, दूसर खरीद लीन का? बहुत सिरजा लेकिन यार तू। अरे तो यार, हम अकेल चलाई थे, और का दूसरे के दी थे? चला ठीक है। अब तोरे दीदी चलाऊ ना पौती, मान लो नहीं चलाओ कभो कभार। अरे रुका रहा, पतवा तो ले जा यार। ले, देखा भाई, छोट छोट पात है, लपेटुआ ना बन पाए, कतरुआ बने। एक बात और। का? ई पात काट के बहावर हन खेते में, पता ना कब के हम बिन के लाया। देख ले, वैसे लाया, देख ले। आ, साले एकदम लंठैया है, बिना पात लेके जइहैं। हैं? अब यार, वो खेते में पात रहबे ना, बत का करी? अरे यार, हाँ यार। जिन लइ जा यार जीजा, खराब हो तो जिन लइ जा। यह में कुछ ताजा तोड़ी। हाँ, तो वही दे, खराब लइके आए, वह ले जाए जीजा, वह ले अब जाए। मेहरारू के बात ये लइ जाए के पड़बे। एक लइ जा घरे में धर। चल तो यार, जय राम। जय राम। जय राम। जय राम। जौन कुछ दुश्मनी होए भूल जाया, समझा? हम तो ना भूल, मतलब हम भूल जा। अरे तो गिरा प्राणी तो वहीं। भूल जा, भूल जा, जा। चला भैया।